ले चला, कहते सारे फेंक देई। हाँ। ए, कैसे फेंक देबा तू? इनका ले चला, ये हमार भाई है, इनका ले चला जलावा। सबेरे से हमसे तोरे यहाँ रोते, कुछ खियाया? चला खाए लिए, लेकिन इनका ले चला पहले जलावा। कलेजी मंगाया हमसे, कलेजी कह रहे मंगावे के, अब बकरा के जौन है जूस मंगावे के कह रहे, तंदूरी रोटी मंगावे के कह रहे, मंगाया? अरे बहिनी, चुप मारे रहा तू ना, जवन होए के रहा तो होई नहीं गवा बाटे। अरे मोरे बहिनी। अरे जे आए बे दुनिया में तो मरबई ना करे एक ना एक दिन, चुप मारे रहा। अरे अब हम कैसे जियब मोरे बहिनी? अरे यार, तबीयत खराब हो जाए, चुप मारे रहा, इतना जिन रोवा। अरे काहे तू हमका छोड़ के चला गया हो? अरे चुप मारे रहा तू। अरे राम। तारा। बोला भैया सितारा। लागत बा केहू मर गया बा। हाँ, अब पूड़ी खाए के मिले। चला देखा जाए। चला। अरे बहिनी, चुप मार ले तू ना, का भौं भौं मचाए हू? अरे मोर करेजवा। अरे मोरे दादी हो दादी, का अपने ललवा के छोड़ के चली गई? अरे मोरे दादी, अरे मोरे दादी, अरे मोरे दादी, तोरे बिना हम कैसे जिए मोरे दादी? दादी हो दादी, अरे मोरे तू हम ऐसे के टाफी देत रहू दादी हो। हे भैया। बहुत निक मनई रहिन दादी, बहुत बढ़िया मनई रहिन। अपने दुआरे से केहू के नाहीं भगावत रहिन। अरे पहले सुन ले, बच के तो है। हे भैया, तू सही के हट गया। हमसे रोई वाले ही दादी, हम ऐसे के बहुत मानत रहिन। दादी कहाँ चली गई? अरे, ई दादी नाहीं मरी है भैया, दादी नाहीं मरी चुप रहा, चुप रहा। हमसे ना दादी के बहिनी के बेटवा के बेटवा, हमसे उनके पतोह के बेटवा ही, हमसे दूर के रिश्तेदार ही। एक सेकंड, एक सेकंड। चुप सार, चुप। दादी नाहीं मरी है भैया हो। अच्छा, तोर मन से दुअन का। अरे मोरे काका हो, काका। कहाँ चला गया छोड़ के? काका है सारे जो समोसा खियावत रहे। अरे मोरे काका, तू तो हमार सब कुछ रहा मोरे काका। अरे मोरे काका, अरे मोरे काका। भैया, हे लाठी फूट जाए। हे, हे भैया। काका तोरे बिना कैसे जिए हमसे? अरे तोहार काका नाहीं है। अरे मोरे काका, अब के समोसवा खियाए मोरे काका? भैया, तोहार काका नाहीं मरा है, तोहार काका अबे जियत है। चुप रहा, चुप रहा। जब दादी न होई, काका न होई, तब के है ये? बॉयफ्रेंड है। ये हमार बॉयफ्रेंड रहे। बॉयफ्रेंड? अरे मोरे, हमरे काकी के बॉयफ्रेंड कहाँ छोड़ के चला गया? कहाँ छोड़ के चला गया? हमरे काकी के बॉयफ्रेंड। कहा तही? हाँ। ए दुनिया में जे आइबे, उ तो एक दिन मरबे करे। आ जे आइबे, ओकर जाए के परे। हाँ। ज्यादा परेशान जिन हो, जानता हूँ। हाँ। आ तेरही में मुर्गा बनवाऊ और तंदूरी रोटी। काकी हो, ई सार गलत बोलत बाटे। हाँ। बकरा बनवाओ और तंदूरी रोटी। मुर्गा उर्गा के खाथे फालतू में? पुलाव, पुलाव। हाँ, हाँ, पुलाव वाला चावल। नदी के गाड़ू, हियाँ से भाग जा, जा ना चप्पल निकाल के तोहका से वहाँ लागम मारे। हियाँ हमार बॉयफ्रेंड चला गन, जवन कुल हमार देख रेख करत रहन, पैसा कौड़ी देत रहन, हमार सपना पूरा करत रहन, तोहार काका तो खाली नाम कहन दलिद्दर। हमसे ना, हमसे भागम ना। अब आई आई तो इनका फूंक के तेरही ओरही कराए के, मुर्गा उर्गा खाए के तब जाब। हाँ, तो मुर्गा मछली हियाँ कुछ बने ओने ना ठीक बाटे। अच्छा सारे, काकी मांसाहारी ना, काकी शाकाहारी। पनीर, पनीर बने। पनीर, मशरूम, पनीर टिक्का, कुल बनवा दी फटाफट। अरे तो केकरे पैसा से बनवाउब? जब ये चला गन छोड़ के, ये कुल देत रहे ना, अब केकरे पैसा से बनवाउब? और सुना, अब भदेली पनीर बनवा दूँ, हमार फेवरेट है। का? भदेली पनीर। कढ़ाई पनीर होत है, भदेली पनीर? हमरे ये भदेली पनीर बनत है, बढ़िया लागत है। हांडी पनीर होत है। नहीं, हाँ, भदेली, भदेली वाला ज्यादा बढ़िया लागत है। हमरे काकी के बॉयफ्रेंड। अरे भैया, इतना जिन पटका, फूटी फाटी जाइए, जवन रच के बाचा बात। तोरे रात में हमार काकी विधवा हो गई, विधवा। एक काम करा, एक काम करा, जानता हूँ, लेट जिन करा इनका, जल्दी से फूका, तेरही ने पाँचे दिन में करावा, 13 दिन इंतजार जिन करा। भैया, 13 दिन में तेरही होत। अरे, इंतजार जिन करा, हमसे खाए पी के जाई, लेट हो जाए ना तो। हम तो काम ना, काकी को पहले कुछ नाश्ता वास्ता मंगाई दिया, रोवत रोवत थक गई बाटी। अब पहले खाई ली तब ले जाई काका फूकाई। हाँ, हाँ, कोरीपुर से चाउमीन। तोरे से सहूर बाटे कि ना, मनई मर गयो बाटे, तोसे खाए मारा जाता है। हमसे केवल खाए से मतलब रहते, चाहे जे मर जाए। ये हमार सपना चकना चूर हो गया बाटे, तोरे से खाई खाई परी बाटे। और सुना। हाँ। जब हुआँ लाश फूक जाए ना, हुआँ लड्डू जिन बंटवाओ, ठीक बा? बर्फी मंगा ले, बर्फी 5 किलो। बर्फी नहीं, काजू कतरी ज्यादा बढ़िया लागत है। तू सबे ऐसे ना मनबा, तू सबे आइया जले पर नमक छिड़काई, तू सबे कहाँ कहाँ हम खुदै ना चीन्हत बाटी। ठीक बा, ठीक बा, मजाक जिन करा, रोवा, रोवा। ना चीन्हत, ना चीन्हत, इनके बताओ, हमसे रिश्तेदार ही। दूर के रिश्तेदार ही, दूर के। चाहे जहाँ को बा, तू सबे जा झिंगा, हमका हमारे करे तक लगे रहो। हमसे शामिल हो आई बेटी। जानत हो, वो हमार भाई रहन, मरि गएन। बुरे समय पे केहू काम नाहीं आवत। का हिरासा तहा, का रोवत हा पगलू? अरे तोहरे साथे तो हम बाटी राजू। भूखे की बात करता, चला उनका हम ताप ही लेब। अरे हमार करेजवा। कहाँ तू काकी के छोड़ के चला गया इतना हाली? ए काकी। हाँ भैया। वैसे इनकर उमर कितना रही? इनकर उमर? हाँ। 25 साल रही। 25 साल? भरी जवानी में विधवा होइ गएन। उहइ त, उ हमका छोड़ के अकेले अपना चला गए। इनकर बियाह हुआ भवे रहा है ना, एक काम करो, इनकर मेहरारू ना हमसे सेट कराई दे। नदी का गाड़ू, इनकर बियाह ही नाहीं भवा रहा है, बियाह नाहीं करे ना, हमरे चक्कर में हमका इतना मानत रहन कि इनकर जान परान कुल हम ही रहे। एक काम कर, तू इनसे सेट हो जा। ए भैया हे, तू सभे के यहाँ? ना चिन्हत हा। नाही, हम तोका ना चिन्हत ही। के यहे ने सभे? आए, हमसे पूछत हा, हमसे पहले तू हियाँ घरे के पैदावार आ, तो हम जनबे, हम तो दूसरे घरे से आई है, नहीं पूछता काहे ना? भले ना जानत हो, लेकिन हमसे तोहई से बहुत अच्छे तरीके से जानते हैं, हमसे बहुत दूर के रिश्तेदार ही। तोका सभे के हम कबो देखे नाहीं रहे। अरे राजू, तू पगलेट हा। हाँ। हियाँ जान पहचान बढ़ाउबे, मर गयन पहले ओका फूके फाके के व्यवस्था नहीं करता है। हाँ। अरे तो हमार भाई रहन, व्यवस्था करबे करब। जवन तोहार माई नाहीं रहिन, हाँ। उनके बिटिया के सासू के हमसे बेटवा के बेटवा ही। अच्छा। दूर के रिश्तेदार, बहुत दूर के, लगभग 400-500 किलोमीटर दूर के ही। अब इतना दुखद खबर मिली, हमसे जाला पैदल दौड़त, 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 दौड़त अब पहुँचत बाटी। काकी हो, रोवत, रोवत थक गए बाटी और भुखाउ गए बाटी। अब 500 रुपया लेके आवा, जाई कलेजी लेके आई, तले खावा जाए। मारब न मोतार बा, पिछवारे हो जाए, कलेजी भुजिया खात बा, नहीं है, हमार सब कुछ उजर गया बा, सपना चकनाचूर हो गया बा। जानते हैं, हाँ। अब बकरा के कलेजी लाया, मुर्गा के सही नहीं होत। पैसे देवा वो 500। दे पैसवा दे दे। तो उसमें जब मार के बैठे रहबे कि नहीं? ए बुढ़ऊ। हाँ। ट्रैक्टरवा मिला कि नहीं मिला? नहीं, ट्रैक्टरवा तो नहीं मिला। रुक जा। ए, के हइन तोहार? वो हमार मेहरारू है। और के है? ये हमार छोटका भाई है। ये तो कहते हैं हमार बॉयफ्रेंड है। हे, तू सबे ज्यादा बकवास करबा, हमार दिमाग वैसे ही ना काम करत है, तू सबे आइयो भुखवावता, जवन काम करे आइयो ओका करबा। अच्छा, 10 रुपये दे, जाए एक सिगरेट लेके आई, थोड़ धुएं निकाल दे। चप्पलवा कहाँ गया हमार? के हुआ ससुर, हमसे इसका मतलब? हमसे रोवे से मतलब है और खाए से मतलब है। तब बुढ़ऊ कैसे लेके जाबा इनका? रुको, एक वीडियो बनाई ले। हमार भैया के फोटो खींच दिया, हम स्टोरी लगा। हे, लगा। चला गया चाँद कहाँ, काकी को छोड़ के, काकी अकेली रोवे अपने बॉयफ्रेंड के दिल तोड़ के। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया तू कहा। रुक जा, रुक जा। हेलो गाइस, हम लोग आज यहाँ पे आए हैं, एक लोग मर गए हैं, बहुत ही खुशी की बात है। अरे दाई जी, नाती खुशी की बात है कि दुख की बात है? हे, वो बताई दे, 13 दिन बाद सबको आना है, निमंत्रण है। 13 दिन बाद सबको आना, निमंत्रण है, उसमें बकरा और तंदूरी रोटी बनेगी। और कुछ? अरे, ना बताई दे, इनकर बॉयफ्रेंड हमारा फोटो ये लाइले रच के भैया। हाँ, इनकर बॉयफ्रेंड है ना, वो मर गए। भैया, हमारा ही बॉयफ्रेंड रहन, हमका छोड़ के चला गए। इनकर मन से दूर से खड़ा बाटन बगलिया। ए, अपने देवर के पटाए रहे, इनकर देवर मर गए, 25 साल का। अरे चुप रह तू, भतार हमार कौनो काम के नहीं है, खाली नाम के है, नाम के जवन कुछ तोहार बात नहीं, सरकार तक जाए, सरकार तक। हाँ, हमार सरकार से ना हमार ये निवेदन बा कि हमरे खातिर दूसर एक मनसेधू खोज दे। हमार पूरे पार ने 30 फॉलोअर हैं, 30 फॉलोअर फेसबुक पे। हाँ? हाँ, बहुत दूर तक वीडियो जाई। हटाओ ना, गाड़ू, हम सोचे 30,000 होई हैं। 30 फॉलोअर लेके आए हैं वीडियो बनवाए। अरे बुढ़ऊ, का अब गम गम करा, ट्रैक्टर ये खातिर मिला कि ना मिला? नहीं, ट्रैक्टरवा तो ना मिला। अछूत मनावत हैं सब। अपने तू सब टेंशन जिन, हम सब बाटी। ए, लेके आओ, लेके आओ। हम सब बाटी, तू सब कौनो प्रकार टेंशन दिक्कत जिन ला। तू सब ट्रैक्टर लेके आई है, हाँ? अरे, पूरी व्यवस्था हम सब कर देब। तेरही में बढ़िया बढ़िया खाना, इनका फूंके के पूरी व्यवस्था हम सब कराउब। तू सुबह उतने दूर से आई है, नहीं देखा गाँव के मनई है इनके लिए। अरे भैया, तू हमार साइकिल पे लग जाबा हमरे इनका। ए, भैया, पकड़, पकड़। ए, ए, हम सब जिंदाबाद बाटी काकी, तू रिच्चो टेंशन ना ला। ए, भैया, पकड़। तोहरे बॉयफ्रेंड का फूंक देब, फूंक देब भाई पूरा। देखा, अगर चार मनई न मिले उठावे के ना, तो का हम सब दुई जने उठा लेब। ए, ला, ला, ला। ट्रैक्टर ना मिले तो हम सब साइकिल पे लाद लेब। अरे, लाशी गिर जाए भैया, ऐसे उठावत है। ला, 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 ला। ले चल, ले चल। ए भैया, हमरे राजा का आराम से लइके जाया। ठीक है काकी, ठीक है। ये तू उनका राजा कहत हऊ? अरे तोहार राजा तो हम यही। अरे तो खड़ा रहा चुप मार के, तू हमार राजा है ना, ये हमार दुलरुआ करेजवा देवर रहे ना तो राजा ना कही। अरे तो जनते यही हमार छोट भाई है। आज चुप मारे रहा। अरे भैया तो इनका दिन लइके जा। फ्रिज में रखबू का? अरे हम बाटी या बजी यार। ए बाटे में खड़ा हो, जौन मुँह में दाँत नहीं है। ए, चल, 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 लेट जिन कर। राम नाम सत्य है। चुप मारे रहा। तो हम ना समझ पावत ही, तू इतना काहे रोवत हऊ? तो हमार लहुरका भाई रहा। अरे तो का करी, हम रोई ने, हाँ? तू तो मनई है, मनई जीव ना पत्थरे को तो पत्थरे के, लेकिन मेहरारू कितना बड़ा जीव ना होत, मेहरारू नाई बर्दाश्त कर पावतीन, तो हमसे नाई बर्दाश्त होता, हम रोवत है, हमका तो रोवाऊ न देबा। अच्छा तू चुप रहा, समझू, हम जात है उनकर क्रिया काम हम सब करके आवत है। हाँ, जाते काहे ना है? हाँ, हम जात है। अब का भे भे मचाऊ, चुप मारे रहा। दोसई। हाँ। एक बात बा, सारे बज्र हरामी हन, कुछ खियान पियान नाई। बहुत नीच हैं सारे, कुछ ना खियान। और अपने से चाहो जहाँ जाइत है, पेट भर खियावत हैं। हाँ, साला। बात तो सही कहत हा भाई, सबेरे से लई आए के रहते हैं सारे, यही नाते गाँव केउ इनकर सहिक ना सुनते हैं। हाँ। का जानी कहाँ समहिन फंस गए भाई। ले चला के तो सारे फेंक दे। हाँ। ए, कैसे फेंक देबा तू? इनका ले चला, ये हमार भाई है, इनका ले चला जलावा। सबेरे से हमसे तोरे यहाँ रोते कुछ खियाया? चला खाई लिए, लेकिन इनका ले चला पहले जलावा। कलेजी मंगाया हमसे, कलेजी कह रहे मंगावे के, अब बकरा के जौन है जूस मंगावे कह रहे, तंदूरी रोटी मंगावे कह रहे, मंगाया? अरे भैया, जलाए लेबा तब तो खाबा। हम तो कहत बाटी ना, पहले ले चला इनका सैलून में बार कटाई दिया, ब्यूटी पार्लर में इनकर फेशियल वेशियल करा दिया, ओकरे बाद फूका। अरे भैया, तू सबे खाना ही पुतारू है, हाय पेट, हाय पेट, वह खाए बदे। ए, तोहार भाई है ना? हाँ। तू इनका कंधा था, तू पकड़ा है, पकड़ा इनका, पकड़ा। अरे हम पकड़ लेते हैं भाई, हमार छोट भाई है। राम नाम सत्य है। डकनी का हो हो मचाए हो, कब से कान फाटत हो। हो, हो। देश के माई, अगर तोहार कान फाटत होई ना, तो हमरे लगे से चली जाए। जब तोहार भतार मरे ना, तब दुख तोहे पता चले। तोहार भतार नाई मरा, तोहार देवर मरा बाटे। ए, हाँ, सुना। केउ मरा होए, मेरे घर के मनई गवा बाटे ना, तो हमका दुख ना होए। सुना, तू सबे चिल्ला जिन, अब जिन रोवा, भाई तो हमार मर गया बा। हमार तू सबे आफत मचाए हऊ। अच्छे से फूंक ताप दिया ना। हाँ, फूंक ताप के चला आए। बढ़िया तापे बाटे, ओकर एक हड्डी नाई बची बाटे, राखी पूरा नदी में ढकेल दे। अब जवन होई गया, तवन होई, ठीक बा? अब रोए गाए से वो वापस ना आई है, ठीक बा? तो अब आगे की तैयारी करा। अरे यार, इनका रोवाई दिया, हमसे के थमित बाटी है, अब पैसे दे, तो सुधे तेरा ही जुगाड़ करत बाटी। हाँ भैया। एक पकड़ा, अच्छे से लिखा, काव काव बने। पहले बताओ, सुधे में काव बने? सुधे में? हाँ। सुधे में काव बनवाओ जी, काव बढ़िया रहे? काव बढ़िया रहे? वो जलेबी छोला चलत है। चलो ठीक बा। जलेबी, छोला, चाट, चाउमीन, मोमोज, मंचूरियन, पानी पूरी। पानी पूरी। हाँ, और का? कुल लिख दे। तू का खाबा सुधे में? अब भैया, हम तो चाहत ही आत्मा के शांति बदे उनके यार एक ऑर्केस्ट्रा हो जात, चट अरे हाँ। डांसर आ जाती तो और अच्छा रहा। ऑर्केस्ट्रा डायरेक्ट तेरही में सुधे में ना होए। तेरही में ए भैया। तो सुधे में नौटंकी होए। पहले हमार बतिये सुनबा। हाँ। वो 25 साल के ना रहन, उनकर बियाह शादी ना भरा, तो उनकर तेरही ओरही ना होए, खाली वो जौन होए ना सुधे के दिन कह के निपट जाए के बाटे। 25 साल कराओ चाहे 30 साल कराओ, बने तो बने, ठीक हो, खुशी वाली बात है। अरे काकी, पहले बात के समझा। हाँ। मनई बार बार नाई मरते हैं, एक ही बार मरत है। जवन करे को दिल खोल के एक ही लागे कह दिया। ये बताओ, सुधे वाला फिक्स हो गया है ना सबके? हाँ। तेरही वाला। तेरही में ज्यादा का बने? हाँ। तेरही में बने 1 कुंटल देसी बकरा के मांस। और का? 1000 तंदूरी रोटी। और का? और जानता है, सलाद रहे मुरई के मरचा वाला। और का? और का करवाई? और जानते हैं, और यार, का ए भैया। हाँ। देसी दारू कराई दिहा। भट्ठा वाली? हाँ। ठीक है। हाँ। बाबू, तोहार का रे, बोला दिल खोल के, तुरंत मंगाई दिया भाई। ए भैया, हम कुछ खाब ओब ना, हमार छोट भाई रहन मर गए, हमका बहुत दुख होत बा, समझा? उहे ऑर्केस्ट्रा में जौन लड़कियाँ नाचत ही, वही के साथे हमका नचवाई दिया। ठीक बाटे, नचवाई दे भाई, लेकिन एक बात कही। का? जितना छिनराई ध्यान दिए ना, अगर उतना ध्यान तू अपने मेहरारू दिन होता ना, आज तहार मेहरारू तोरे साथे रहते, आ तहार छोटका भाई रहता है। हे, तू का चाहत है? हम अपने देवर के मारे है का? ऐसे हमरे मन से तू भड़कावत है तू? कौनो भरोसा ना है, लेकिन हमसे दूर के रिश्तेदार है, कौनो देखा, दिक्कत ना है। तू सब जौन है अपन घरे का अपन तैयारी करा, हम सब जाते हैं मंडी सामान लावे, हाँ? ए, चला हो, ले आई। अब पैसा ले बा। पैसे, पैसे। पैसा ऑनलाइन कर दे भाई। ठीक है, भेज दू गूगल पे, हाँ? हाँ, आवा। जा, जा, तू से खाए के समय चलावत जाया। जा। जात ही तो का पकड़ के बैठा बना।